आया ना, वो कहथन परा हुआ, वो कहथन आ जाओ, बा लेबर ना मिले, नहीं बस मिस्त्री भेज दे। कि हम लेबराना कइ लेबे। खाली मिस्त्री दुआरे आइ जाए, आवत है, देख के चला जाता है। तो मिस्त्री भाई इतना बड़ी मोर हो गया। हाँ। अब रात में मिस्त्री जब कहे कि खाली मिस्त्री भेज दे, लेबर ना चाहिए, कहीं नहीं सकते। मिस्त्री फोन उठाओ बंद कर दे। चली। तब दीदी, अब कहिया आबू? ए दीदी, ठंडा लावा। नहीं, कोल्ड ठंडा नहीं। ए दीदी, हाँ, ए दीदी। कहिया आबू? गनवा रोज गवा ना, ठंडा मिले, छोड़ा जी। गनवा केहू पी लू, मतलब छोड़ दे। गरम चीज बने खा, पी लू, सही हो जाए। ठंडा पी काढ़ा हो। लेकिन छोड़ दे। हाँ, गला बैठ ए भाभी, बहुत से ठंडा पी लू ना। यदि इतना ठंडा लेके इसे खाई लेंगे, तो बतिया उतिया लेंगे, तो नॉर्मल हो जाए। फिर से पी के निकल जाएगी। लेकिन छोड़ते ना इतना बार। जैसे पीत में जब सब जबरी करे लागत है, भाई मन रखे कभी पी पता बा, एक दिन ठंडा के मंगात रहा, हमके एमे केहू न पीता है। तू जिन पिया, हम पीबे, हमका कोहर ना लगा। इतना तेज गर्म रहा, हमके पीबे की, इतना गर्मी में अब रास्ता में ना गाड़ी में रखा बा। नॉर्मल हो गया हुआ, तुम्हारा तबीयत है।